पियजिया कैसे सब भैया गिर जात है। अच्छा, अबकी बेरनियो रद्दी हमका मिल गए। अगले साल पियाज बोए रहे, ओमे बढ़िया बढ़िया इतनी इतनी पूती परी रही है। अबकी लागत है कुछ न मिले, जितने क बेरन लाए उतने क पियाज निकल जाए तबो ठीक है। चली आज खेती बारी देख लेई, गेहूँ माड़त रहे, उहे में जान ला टाइम ना मिली, देखइ नहीं भवा। देखी कैसन बा सब। अच्छा, ई पियजिया में पनियो ना चढ़त। कहि दी थी मालिक का जा सींच आवा, ढंग से सींचते नाही, एकदम सुखाई गई वाली तो। उ वाली तो कुछ भले बा। हे भगवान हो, ई उर्दवा हमार कैसे भला नास होइ गवा? देखा त हाँ, ई मार नान नान गोड़े गोड़ परा है। अबहीं त सेवार सब खतम होइ गए है, सुअरी नाई है, सुअर त फर फर खात ही। या राम कुमार जी, और लीलगाय देखा त तार इतना ऊँच रून्हे ही, कहाँ से अइहैं? का लागत है पतरका छेड़ियन त ना अउती। छोड़वा देथिन छेड़ी भेड़ी दुइ ठी बाटिन उनका छोरोरी। जाई देखी उनसे पता लगाई, नहीं आज दुपहरिया में लखब दूसरी जूनी। देखी थी उनका छेड़ी आवत हिन कि ना आवती। अबहीं ओस पूछब तो वही कहिहैं कि नाही हमारे ना आए रही बिना देखे। जाई देखी, इतना लागत लगाए, 200 रुपये किलो के उरुद खरीदे, बोए, इनका आपे खेती, इस खेती ना समझती, आपे नास होइ जाए तबहीं समझ में आवे। आज तोरन का पानी न पियउबे, बहुत भागत है। आज मोटका चाची को दो चार लिहिस, पता ना कैसे आए ना, बहुत भागत है। अंकिती रोज चरावत रही ही, ओकर 9 बजे के स्कूल होइ गवा, अब वो भाग जात है। ए बिट्टी, कहीं कहे का छेड़िया बांध लेती है बिट्टी? चरा ली नहीं तब बांधत ही। अरे और चरा ले हो तो जौन दो चार पेड़ बचा है वो चरा ले तू। कहा कि हम पहले चरा ले, बतउबे ना है भाऊ। बतावा राम कुमार जी, 200 रुपये किलो के बिया लायक बोए ही तू, तोहरे छेड़ी बिना बोए ही हम। तो आपे रखावत रहा करा ना, के रखउतू नाही। तो कसमे का आपे छेड़ी रखे के चाही कि हम रखाऊ? तो का चराए वहाँ उल्टा हमारे तो का आपे खेत रखावे के चाही। और ज्यादा बोलत यहाँ, कहाँ गई तोरे अम्मा? घर में बाटिन जा। वो भीतरे से निकली है ना, चोइया भेज देई है। अच्छा, तोसी लग सहित ननकइन रही है, ओनहिन ठीक से चरावत उन्हें रहे। चराइहे 2 दिन बाद। हाँ, 2 दिन बाद तू खुदे सब बिनाए लेबू हमारे। उन्होंने स्कूल चली गई तो चराए आज। तोहरो बोए हैं, हमरे जना छेड़ी बकरी जा, यहाँ नहीं, जा हम तू चराए। चराए ला, जा जियाए ला, खरीद ला। खरीद ला। अबे चराए वहाँ उल्टा टिपी टिपी। हमार देखू जा, जो अरे, बोलती है आई के। एक दर्जन जियाए तो वहाँ। कहाँ एक दर्जन, यहाँ दुइये ठीक बाटे। आई बा मार सब बानी तो वहाँ कुलू। हाँ, ढंग से नाही चराई जाते का बेच आज ले। सब ना चरावत रहे, आज दुइये ठीक चरावत रहे। और तोरे खेत में गऊ ना रही माँ बकरी, ठीक? नाही, नाही कह रही। इतना चराए ले है कि इन्हन के देखा तो पेट फूल आया है। कुछ भी होए, आज अघाई गई हमार बकरी। अघाई गई। आपे खेती चराई ले। तू हमार चराए ले ना, हम अपना ले तार और बांधे, हमरे के जाए ना पाए, तू अपना ले बांधे। बहुत रूह है। का करी, तोरे सब एक मारा तबो तो नहीं बचत बा। हाँ, तो लखे रहा। तहा महतारी कहाँ बाटी? चलते उनका वही बताई थी। उनके यहाँ टिकोरा भी ना, क्यों बगिया में, पता ना कितने बगिया में गया, हमका ना पता। अरे उनका लहिया आई गया बाटे आम। और का, होई गया है बड़ा बड़ा, तू जाओ करा भी ने। होई गया है 2 साल का गदेला, गदेला से छेड़ी चरावे, अपन टिकोरा भी ने। जा भी ना तू। ए, कौने बगीवा में गए बाटी? वाह, बिनत यहाँ। चली, तेनका वहीं बताई थी, यहाँ टिकोरा लहियान बा इनका। केहू आ जाए ना, तो ये जान ल कि बीन ही ली। का हो, तू कुल घर नासे करबे का? ई मारे यहाँ नन नन टिकोरवा झारी डाए बाटू, एके लगदावा डउबू का? पागल यह का, अपने गिरा है। आय अपने गिरा है, और कुल तो ना गिर गया है अपने। हुआँ कुल के बिना यही सोझे खूब फरा बाटे, मारू तू झार लिहू सब। बिन के हुआँ और पाते मुने ही। एका, एका पसकौबू का? नाही, गुड़े में सानब। गुड़े में सानब। और कहा तही? हाँ। और हमार काहे उर्दवा चराए डाऊ छेड़ियन से? हम हियाँ आम बिनताई हुआँ कानी कहन के उर्द चरावे। और जौन एक जनी ढपोंगा छोड़े रही मारी न मारे सब उर्द बिनवाए लिही। हमार देखू हो, हमार कहाँ गए रही? तोरे खेत में हमार ना जात है। आए, ओका सब पढ़ाए रहा, तू हमरे खेते में ना जाता की? हमार गोरू छेड़ी तोरे खेते में ना जाते हैं। तू कुल घर एकदम नाश करे पुतारू होइया बाटे। ओहू साफे नहकार दिहिन। इहे माई बिटिया सीखे बाटू। हम ना गए, हम ना जाने, तो अगर हमार धरे पकड़े होत, हम ओरहन ले, हम ओरहन न ले। आए तोहार छोटकाइन बिटिवन चरावत रहिन, वह दिन तो पकड़े रहे ही। का पकड़े रहे? चरत रहिन तो उनका डांटे बिगड़े, तो आज ए गइन चराइ लिहिन, जौन दू चार पेड़ बचा रहन है। हम ना गए रही, हम जानित नाही भाई, हम अपने बिट्टी से पूछब। का हम तोहरे खेतिए सोबत होबे? तोहरे अपने खेतवा में तो नहीं चराइ ले तू। अपने खेतवा में बोए रही थे दाली बरे की। और हम ओका दाली बिना नहीं बोए, ओका तोहरे हम कामे बिना बोए ही। कामे बिना हमरे बोए रहा है, तो फिर हमारे कमो न होए, जियत ही। जियत ही। अबहीं कहब कि दइ दे 2-4 किलो हमार चराइ ले, तबो न देबू। ई सहूर हमका भाई एको नीक अरे ना लागे। हमरे अकेल ना रहेन, हमें और फिर घरे गदेला रहेन होइए ना, हमरे काहे हरहरात यहाँ। तोहरे अकेल छेड़िया रही भैया, छह सात आठ ठी हैं तोहरे, उज्जर उज्जर लाल लाल करिया करिया। अल्लाह जिन हमका, हम नहीं जानी तू। अच्छा माई बिटियो भैया बड़ी तेज है, वो वैसे हमका अकड़ लीन, हम कहे का गदेलक मुँहे लागी हम। इहे करत जाबे तू सबे, आज के बाद जाए ना छेड़ी। इतना पाए ही मजा को होई गयो। एक बड़ा कावा करती बाटू? बड़ा बड़ा दू चार ठी दइ दे। अरे कैसे पकड़े हैं तो गिरते ना आया है। दाली में अगर डावे को होते का दू ठी दइ दी और ज्यादा ना देबे। जानती है कि नहीं, नजर जी लगाए दो। तोहरी नहीं तो नहीं ना है। आज के बाद छेड़ी हमरे खेतन जाए ना भाई। आपे आपे छेड़ी गोरू सही से चरावे खोज, चरावा नहीं बेच ले। अपनो तुहू खेत लखे रहा, तुहू तो चाही। अच्छा, अब हम इहे करबे करब। तू सबे छेड़ी बकरी जियावा और हम आपे खेत हम रखाऊ। तू सबे चूल्हा में बैठा। महकत है एकदम टिकोरवा जैसे आम महकत है। अब का बताई, तू खुदे वैसे नहीं यहाँ। अब की बताई देता ही। अब की छेड़ी जइहैं तो छेड़ी टंगरी ना तोड़ दीन तो बताऊ, और जे चरावत रहे उहू टंगरी तोड़ब, तब भरोसा होए तोहरे कि के के चरे यहाँ, के के नहीं। जा तोड़ दू, जा। धरे रहबू मोट के मुंगरा। हाँ, जा, जा, हम डराइत नहीं, हमार परबे न करे, कौन डर हमका? हाँ, जब तोड़ दे तब पता लागे। जा, जा। तो जाए जौन 4000, 5000 के बेचबू, जब जाए 1000 के भाव ना, तब समझ में आए। तो कथा कर लाती नहीं, यहाँ जा, चली जा। नाही, हमहू छेड़ी जियाए लेब और न सब उरुद बिना लीन, तब बताऊ। इतना दिक्कत होती है ना हमरे छेड़िए से, अब हम छेड़िया बेन डाऊ बापा। छेड़िया बेची डाऊ, छेड़िया हमका दे दे, हम वैसे लहावत ही छेड़ी। नाही, तोका न देबे, तू हमार उर्द चरा लेबू, काहे बरे कि हमारे एक आध दिन परी रही होए तब। अच्छा, अब मानत यह परी रही ही, अबे तक तो कहू कुल घर की हमार परी ना रही। हम दूसरे के दे देब छेड़ी, मुला तोका न देब, नहीं हमारा चराबू, हम जानत हाँ, ही। बेची ले तबो हमका संतोष हो जाए, तोहरे रिस्क मारा हम खरीदत रहे ही। अच्छा रहे दिया, हम चंदिकन में बेचब, हियाँ बेचबे न करब। चाहे जहाँ बेचा, लेकिन छेड़ी बेच ले, नहीं ओकर ढंग से चरावत जा कुल घर। अके बता दी, अम्मी टिकोरा बिने गए हैं, अब मोटका गए हैं मारे ना अम्मी का, इतनी मोट के यहाँ धक कचर दिए, अब तो हमरे अम्मी निपुरिन जाइए पातर के यहाँ। कितना पाऊ अम्मी टिकोरवा? यह इतना पाए बिटिया। जा सब दाल में दाल बनाए डाउ। ओ ना तोरे मोटका चाची गरी बहुत बिगड़ी रही है। का कहीं? कहत यहाँ कि बकरी जो नटे ना छोड़ के हमारे उर्द चराई लिहू। अब चली गई का करी? सही गए रहिन बिटिया। के बताई सी उनका पड़ी रही? पता नहीं के बताई थे, सही गए रहिन ही बकरिए। हाँ, एक आध दू ठी गए रही, ज्यादा ना गए। हम तो और हनमो ना ली, हम कहे हमार परी ना रही। हमो ना ली नहीं। ए बिटिया, कहिन ही ना टंगिया तोड़ दे मनइयो के, तोरे बोकरियो के। अब तू जिन जाऊ चरावे, तू सही से लख ना पाऊ तू। अब अंकिता जइहें, परी जइहें चरावे। हाँ, अब उन्हीं सब जइहें। अब दूसरी टाइम से ना अंकिता परी चराइहें, ठीक है? चला, ले जाके रखिए बा। अच्छी बात है, तू बच के चली आओ, हमको इतना कचर देंगे तो का। नाही बिटिया, हम भले पातर ही, हमका मार नहीं सकती, जा। ए, ये सोबे करबा मच्छरदानिया में? का करी? ए, पिया जी, उठ के बैठ जा। निकल आवा। ओका दिनों रात मच्छरदानी लागत। बहुत किरवा काटत है। और ओका पिया जी सींचे कह रहे के तभी ना सींचे नहीं। झुराती है। कहीं नहा रहा है। बस उल्टा सीधा ये भूके कह दे और उनके पतरका बोकरी सवारी सारा उर्द चरी गई। पतरका तो और जीवा जीवन कह दे हैं यहाँ। छेड़ी बोकरी झगुप जिया जिया, हमरे जीव काल के हैं, साला हम हियाँ गेरुआ फटिंगवा हढ़ाई, इतना काटत नहीं जाए, हुआं पियाज लहसुन साले के अपन लखी, का करी, हमरे कुछ समझ में नहीं आवत। और हम दे गए हैं, तो एको मानती नहीं है, कहती हैं कि "अरे, यहाँ पे खेती बाड़ी लखा।" तो भाई थुथुर दे है वो तू। थुथुर दे है वो तू। थुथुर दे करे एक दिन। अब भाई ये कहिए कि यहाँ, और ओकर जाके ढंग से हरदी माटा पियत बैठे, का करी क्या है? ए भाई, हल्ला जी मारा। हम दई के आए ही उरहा। तई अपनो आदतिया सुधार ले। ओकर जाके सींच डावा पियाज सब। उठ जा। सींच तो देबे करब, लेकिन छेड़ी बोकरी जब ऐसे लाग रही हैं, तो का करबू सींच के, बतावा? हाँ, तो उनका दइ के तगड़ा डोज आ यही। दइ के डोज? हाँ, कहे आज के बाद जइहें ना, तो छेड़ी गोड़ तोड़ब, जे चरइहें उन्हों तोड़ब। आए हजारी अम्मी दे दे, हाँ? हाँ। तो काम करे होई। हाँ, लाइट आया, जाए के पहले ओका पियाज सींच ले। अच्छा, लाइट आया है? हाँ, उठ जा। चलो। कहो, तू हुआँ हेरत ही, तू हियाँ कहाँ आई बैठी है? हैं? पछवारे, जांगर चोराई के? केथक नहीं, वैसने बैठी। वैसने बैठी है, हाँ। छेड़िया कब छूटी हैं? छेड़िया ना छोड़ब। छेड़िया ना छोड़बू तो का बांध के मरबू खुटवा पे? छेड़िया कहीं नहीं मोटका ना, अगर छेड़िया छोड़बू आज के बाद तो हाथ गोड़ तोड़ देब, तोरे छेड़ियो क हथवा गोड़वा तोड़ देब। तो हमका हाथ गोड़ ना तोड़वावे के है, समझे कि नहीं? अरे तो पहले छोड़ा उनका, जब तोड़िहैं तब देखा जाए। अबे तो नहीं तोड़े हैं, अब इन्हें कथा भरे बैठी है आई के हियाँ। अच्छा, तुहूँ लखता हमार हथवा गोड़वा तोड़ दी। ले गोदी, जाए के छोड़ा उनका। हम ना जाबे, अपन छेड़ी ओड़ी बेच ले सब। बेच ले? हाँ, जे ना उहे बोलत रहत हमका, हमरे बिटियो का, हमहू का। छेड़ी बेच लेई, तो मनइये का करिहें? हम तो कहते हैं मनइयो बेच लेई। मनई कहाँ बिकात है? बिकात है सब। जब छेड़ी बिकात है तो मनई बिकात है। बताओ। अच्छा, मनई जिन बेचा, हम जाते चरावे। ले गोदी, आ जाए के छोड़ दे सीधे सीधे। चला ठीक है, जाते हैं। जा जल्दी छोड़ के चरावा उनका, जा। और दूरी लेके चली जाओ, घर में न चरिहें, नहीं घर में चरावा। ए बिटिया। हाँ। बकरिया ना ध्यान से चरावा करा, तू मोबाइल देखत या बकरी चरावत या? पहले मोबाइल देखत है, फिर बकरी चरावत है। मोबाइल देखत या ना, पापा बिगड़त है। केकर बिना बिगड़त है? कहत बाटेन कि हम जौन अटे, हमके छेड़िया बेच ले, जैसे तू हमका कहा तू छेड़िया बेच ले, ना चराओ, हम उनका कह दीन। तो कहत हम मनइयो बेच ली। मनइया कहाँ बिकत है लेकिन? पागल या का, मनइया बिकत ही, मनई बेच ली थी। ना बिकते, हम तो कबो ना देखे सुने ही। मनई बिकत ही, अगर बेच लेंगे तो जाओ फिर छेड़ी का सुअर चरवइहें तो। जौन सुनत नहीं है, ध्यान से काम ना कर तू। चल तो ध्यान से चरावे। अब लखे रहो, हम जाती खाना बनाओ।